भैया, आइ जा भैया, सुई से लेके फार तक, मारुति से लेके थार तक, टूटा फूटा लोहा, लक्कड़, प्लास्टिक, टीन, कबाड़ बेच लेओ। आइए, आइए, आपके गली में, आपके मोहल्ले में कबाड़ वाला आ गया है। ए मनई, ए, ए मनई, ए। कौन हा बे? हम कहत ही, का लेत हा? करेजा, किडनी, फेफड़ा, लीवर। अरे बाप रे बाप, इहउ सब लेत हा, हाँ? लेकिन देखात हा तू कबाड़ के बिजनेस करत है, जैसे कबाड़ी है। अबे लौंडे, जब तोसे एकदम देखात बा साफ साफ, तब का पूछत हा का लेहे हा, हाँ? हम हई कबाड़ी, समझे? हमार नाम है झगड़ू कबाड़ी, समझे? का बेचत हा? अरे ये लालटेन देत ही, लालटेन। ले आओ, ले आओ। 30 रुपया के तो कम से कम बिकाइन जाई। अभी लइका है, लइका जान के 2 रुपया बनी एकर। ए, उधर कहाँ गया हो? ले आओ पैसा जल्दी से फटाक से, जाए हम दुकान पे समोसा खाई। आवत ही, आवत ही यार, काहे बरे तू उतलहली पेले, हाँ? पानी बरसत बा का? ए भैया अपन, हैं? ये तो 2 रुपया है। ए बचवा, ए, तोहार लालटेनिया 2 रुपया का आया, बाकी कौनो ओमे बा नहीं कुछ, समझे कि नहीं? चाहे मट्टी के तेल ला पहले आवत रहन, बंद होइ गवा, हाँ? एकरे वजह से ई बेकार पड़ी बा, नहीं बहुत बढ़िया चीज है। शीशा तो नवई लगवाए रहे। ए भैया, शीशवा निकाल ले अपन, और का? शीशवा का करबे, ओमे बार झारब? बार नहीं, अपन चेहरा देखे भैया, ते अपन। देखा, कायदे में बात कही के रहा, लिमिट में, समझे कि नहीं? हाँ, हमरे चेहरे पे मत जाया। तू लड़का समझ के हमका चूतिया बनावत हा, हाँ? तू हमका मूसत हा, हाँ? अरे लड़का हो चाहे सयान, सबके बराबर मिले, समझे कि नहीं? अरे, अरे, कम से कम 40 रुपया का है, दे। अरे बचवा, ये सब छोट मोट बेचत है, एमे छोटे मोट पैसा मिली, समझे कि नहीं? तो का हुआ, घर दुआर बेच देई? अरे घर दुआर नाही कहत है, बड़वार चीज बेचा, बड़वार पैसा मिले, और का? बड़वार चीज? ठेला पे तू बड़वार चीज खरीद लेबा, खरीदे का औकात है? ए भैया, सुई से लेके फार तक, मारुति से लेके थार तक, समझा? हवाई जहाज लेके पनियैया जहाज तक, हाँ, बंदूक से लेके टैंक तक, मिसाइल से लेके तोप तक, और का? हमार नाम है झगरू, झगरू कबाड़ी वाले। हमार सात पुश्त जौन है बीत गई, आजादी के पहले तो भंगार खरीदत बा, समझा? कबाड़ी के धंधा करत बा। हाँ, ऐसे नोटे के गड्डी, ऐसे के सब, ऐसे टेटे में खोसे रही थी, और का? अगर हियाँ ना दे पाओ तो चला घरे दे देबे, लेकिन हम लोग जबान के बहुत पक्का ही। हाँ, बड़े बड़े सेठ को उधार दे दे भैया, तो हमके चाहे बताए, आई जाए। हाँ, लेकिन हाँ, ब्याज लागी 10 रुपया सैकड़ा। ए, टूटा फूटा लोहा प्लास्टिक कबाड़ ले लो। ई कबाड़ी वाला कुछ ज्यादा होशियार नहीं बनत बा। हमार नाम है कल्लू। हाँ, ई कहत बा कुछ बड़ा चीज बेचे के। लगत बा इनका हमका फंसायन पड़ी। अरे सुना हो, बड़वार सामान खरीदा था ना? हाँ भैया, हाँ, हाँ बचवा, कहाँ बा बड़वार सामान? कौन है, कौन चीज है? चला, लेकिन हाँ, पैसा दे पड़ी बराबर। छोटवार सामान रहन तो इनका हम 2 रुपया पकड़ाए दिया, बड़वार सामान होई तो कम से कम मजे के लूटब। हाँ, अरे का सोचा था इतना? हाँ बा भैया, बड़वार सामान, चल चल जल्दी। सही बोला, खरीद पउबा कि ना खरीद पउबा? अरे यार, तई लड़का है, तोका समझाउब व्यर्थ है, समझे? सियान होते तो बताई। झगड़ू कबाड़ी वाला नाम बा, सात पुश्त हमारे कबाड़ी के धंधा करे से। हाँ, हम लोग एमे पीएचडी कई भाई, सुई से लेके फार तक, मारुति से लेके थार तक, ट्रैक्टर, ट्राली, थ्रेसर, गहना गुरिया, खेत बारी, सब। यहाँ तक कि फ्रांस में जौन एफिल टावर बना, वो कबाड़ में बिके वाला बा, वो का हम लोग भाव ताव लगा दिए हैं। अरे बाप रे बाप, इतना लंबा तक तोहार लोग के जो बात है धंधा। और नहीं तो का, चाँद पे जौन सैटेलाइट वो जात है ना, हाँ, गिर जात है, तो वहू के कबाड़ हम लोग उठाए ले आई थे। अरे बाप रे बाप, एक बात बतावा, चाँद पे जाए के जौन खर्चा जितना होत है, हाँ, और हुआं से लई आवे, ओसे दुगना के मिला था। और का? अरे जैसे 10 रुपया जाए में खर्चा लागत है, तो 50 रुपया का सामान मिल जात हुआं। चला, चला, तोका हम फंसाई देई थे। चला हमरे घरे, वहीं बा बड़वार चीज, चला हम देई थे। अरे भैया, कहीं फंसौबे सौबे तो ना? अरे नहीं हो, चला। ठीक बा, चल। ए, 2 रुपया अपन रखे रहो। चला, ऐसे सो जाए। ए, टूटा फूटा लोहा, प्लास्टिक, शीशी, बोतल, कांच, शीशा ले लो। अरे ले लो के दे दो यार, अवजिया सब सुन जाए तो खुदे समझ जाई। अरे आगे कहीं कुकुर उकुर तो नहीं आए? नहीं हो, हमरे गाँव में कुकुर उकुर नहीं आए। चला, चला। अरे भाई, डर लागत है, कबाड़ी वाले के ज्यादा दौड़ावत हैं। हाँ, तो वैसे भेष बनाए रहबे तो का होई, दौड़े ही सही है। एक बात बतावा, हे समरसेबुल कौन चूतिया रहन तोहका बेच देस? ऐसा है बचवा, चार पांच दाईं बनवाए भय रहन, एक मारो गुस्सा आ गया, जब देखा तब बिगड़िन रहत है, जैसे लाइट वाइट कट जाए, आवे चलावे तो बिगड़ जाए, लाइनिया हाफ आ जाए ना, एकर बाद बेच डाले, समझे कि नहीं? अरे तो पनिया कैसे पियत होई? नहीं ना, नवा लगवाए थे, रखी रही है, हाँ, बेच डाले थे। अरे और कितना दूर बा? बस, बस, थोड़ा ही दूर बा, चला। ए, टूटा फूटा लोहा, टीन, प्लास्टिक, लोहा, कबाड़ बेच दो। अरे, और कितना दूर बा ए बचवा? अरे चाचा, चला, चला, थोड़ा दूर आगे बा, बस, चला, चला। अरे, और कितना दूर बा? ई तो जंगले में ले आई है। बस, बस, यही है। देखत है टीन, ई सब हमरा या, एका उजार के अब की बार हियाँ बढ़िया रूम वूम बनी, बढ़िया दुकान उकान बनी। हाँ, हमरे पापा दिल्ली से आवे वाला है, बस कहेन फटाफट गिरवावा। देख ला पूरा, हाँ, ऊपर नीचे के सबके निकाला फटाफट, कितना देबा एकर? अरे यार, ई तो कम से कम 20 हजार रुपया का माल जाई पूरा। हाँ, एका तो लालटेनी के भाव निपटाई देबई, तब भाई मजा आई। एका 4-5 हजार में निपटाई दी, हाँ, पुट्टियाई ले लड़के तो आ। का बोला था हो? देख बचवा, देख बाबा, एका निकाले बरे मनई लगही और एका ठेली पे ना जाई, गाड़ी पे जाई। यहाँ से सब कुछ एकर हम जोड़ बटोर के 4000 रुपया देबई। 4000? अरे 40,000 के तो नवा ले आए रहे। जा भैया, थार गाड़ी या स्कॉर्पियो गाड़ी नवा ले आओ, हाँ, 20 लाख के। और ले आओ दूसरे दिन बाद, बेचबे ना तो आधा ही दाम मिली, समझे? आई तो टीना है, टीना। हाँ, ई सड़ चुका बा, देखा था नीचे, सब सड़ चुका भैया। अगर एका जब पटकब ना, तो आधा ही मिली, आधा सब जमीन में झर जाए। हाँ, मुर्चा छाए बा। नहीं, नहीं, इतने में ना मिली, और दे तब, कम से कम 10,000 दे। नहीं, नहीं, खाली 5000 रुपया दे बस। हाँ, 5.5, 4 कहे वाला रहे, 5.5 देबई। ले रे भैया। ठीक बा, जल्दी करा, हमका दुकान पे जाए बा, सीमेंट, बालू, सरिया, ईंटा, गिट्टी, हाँ, ये सब ले आवे के बाटे फटाफट। अब मनऊ के जो है के बाटे, जो करे के बा, समझा, गड्ढा खोदावे के बाटे, ताकि पावा करवाई। हाँ, अच्छा, अच्छा भैया। ले भैया, 5000 बा, कोर्रा है, हाँ, ले। अब हम चलता ही गाड़ी बोलावे, मनई बोलावे, हाँ, एका निकाले वाले मनई अलग से होते हैं, उन्होंने मजूरी देते हैं भैया, हमार घाटे में होइ गया सौदा। हम कुछ नहीं जाने, तोहार घाटे में होई या ना होई, हाँ, निकला यहाँ से। हाँ, निकली, काहे भैया? अरे, हमार काहे मतलब, लेके आपन जाए और का? आ शाम तक टाइम दे, शाम तक अगर ना निकाले तो हमार होइ जाई। अरे भैया, हम मनई बुलाए हैं सब, 1 घंटा में भाई हम देखा छछवा लेदर के मचाई देबई। इन मार दे, इसे लकड़ी निकल जाए और हम निकाल ले, मनई वहाँ फटाफट निकाल दे। ए, चोर, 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 चोर। चोर, चोर, कहाँ पे भैया चोर? अरे, तोहीं चोर है और के? भैया, का कहा था? होश में था? ए, अबहीं पुलिस बुलाउब ना, हाँ, तो सारा हो बुद्धि ठिकाने पे आ जाई। चोरी करता है कि नहीं? हाँ, बतावा, ये हमार पतरा काहे बरे उखाड़ता है? हाँ भैया, तोहार है। अरे भैया, हम खरीदे हैं 5000 में। 5000 में खरीदे? के बेचे से? हम तो बेचबे नहीं भे। ए भैया, एक ठो लड़का रहन, वह ले आए बेचे से, 5000 में हम खरीदे, वो कहत बाटे, एका घर बनवावे के हमार बाबू कहने, और वो पूरा गवा सीमेंट, बालू, सरिया, ईंटा वींटा, फलाना रिम्पा करवावे, गड्ढा खोदे बरे मनई बुलाए थे, समझे कि नहीं, पावर डलवावे बरे। ऐसा है, हमार नाम है बनवारी और हम ही सब पे भारी, ये हमार आटे, समझे कि नहीं? का भैया, तोहारा सही में? गाँव के मनई के बुलाई, अगर गाँव के मनई आई जाही ना हुकारी भरे भरे, तो पेली देही तो कहियो समझ ले। अरे बाप रे बाप, हम तो बर्बाद होइ गए। हम कुछ ना जाने भैया, हमका 5000 रुपया दा, हम जाई। तू हमका दिहे रहा 5000? नाही भैया, हम तोहका तो नाही दिया, वो लइका के दिया। तू लइका कहे रहा, हम नाही जानी। अरे भैया, वो बैगन जैसा रहा, नान के बटला, नाटा के, नाम तो नाही जानी, लेकिन चीन्ह जाबे। कुछ नहीं जाने, बस यहाँ से निकल ला, नहीं ठीक होई ना, यो समझ ले। अरे बाप रे बाप, लूट गए, बर्बाद हो गए। ओ जवन होई को होई हुआ, चला यहाँ से निकला। अरे जाबे कि कुछ खर्चा पाना प्रसादी दे पड़ी, हाँ? अरे भैया, हमार 5000 दे, तबे जाबे, नहीं तो हम एकर लेके जाबे टीना। अरे तो टीनवा में हम मून देब, यो समझ ले, हमार नाम बनवारी है। पुलिस बुलाई का? भाई गाँव में हल्ला कइ देब, देखा टीना चोरी करे दिन दहाड़े, हाँ, एक ठो कबाड़ी है। अरे तो कहा थे मार मार के ना तोहका ऐसा बनाई देही ना, तो तू खुद ना पहचान पउबे तोहरे घरे वाले तोहका। हाँ, तू भंगार में बेचाई जाबा, कबाड़ में, इहो समझ ले, तोहका कबाड़ बनाई देही खुदई। अरे बाप रे बाप, गलत जगह आज हाथ डाल दिया, हमका पता नहीं रहा, नहीं गलत है भैया, हम हमेशा कानूनी तौर से धंधा करे थी, कौनो गैर कानूनी तरीका से हमका फंसाई दिया भैया। तो बस इज्जत इतने में है कि निकल ले यहाँ से। ए, पुलरी दे। भैया, रहे दे का? जौन हमारे इतना नुकसान करे है ना, ओकर भरपाई करा, समझे कि नहीं? आए हम लुट गए, हम तो लुट गए थोड़े से कबाड़ के चक्कर में। चला जाना है कुल्हरी, कुल्हरी पे हटब, ते उ चक्कर आवे जागी। ए हदरी, अरे उ सरवा एक ठो लालटेन और रखे रहन, हाँ? लालटेनिया ले लेके रहन, हाँ, समरसेबुलवा रखे रहन, ले ले तो ठीक रहा। आ यहाँ बनवारी के लूटे, हाँ? पता लगाई रहन कौन साला जौन हमार घर बेच देस। बतावा, इतनी हिम्मत, इतनी हिम्मत कि बनवारी के घर बेच देस। आहा, आए रहन कल्लू का चूना लगावे, हाँ? उनका पता नहीं है कि कलुआ के गाँव है, कलुआ के गाँव में जो आवा है, बिक के गवा है, हाँ, या तो बिकाए के गवा है, हाँ। बड़ा आयन, बड़ा सामान, बड़ा सामान चपकाए दिया, बड़के पापो पेले हुई, बड़के पापा के टीना के छप्पर रही, मड़हा पकड़ाए दिया, ले गए 5000 हम। लेव मजा, लेव। तू कबाड़ी है, हम तोहरो बाप ही। तू सुई से लेके फार तक, मारुति से लेके थार तक, गोला बम बारूद तक, पनियहिया जहाज से लेके लड़ाकू विमान तक खरीदत है। आवा हम खरीदवाई देब तोहका। चली, एमे से कुछ पैसा बड़के पापा खर्चा बर्चा कर देब, बताउब ना, अगर कहूँ बताई दिया ना, तो हिस्सा मांगे लगही। सबसे बड़ी चुतियापा यही है, कौनो कांड करो, तो अपने तक सीमित रखे रहो ए भैया। अरे चुप रहो, चुप रहो, लई चलत ही चरावे। हाँ, चलत ही चरावे, मजा लूटी थे एकदम। चुप रहा तो ना, बे बे, जब देखा, मैं।